दखिनहा, सब्जिया होइगे कि नाई अबहीं? अबहीं बड़की जिज्जी सब्जिया दरबरही बे, 5 मिनट में ही अब्बे होई जाए। आधा घंटा के अंदर बड़की जिज्जी होई गए दाल चाउर सब्जी रोटी, नहीं तो बड़े जने ही अब्बे फिर बड़की जिज्जी के ऊपर आपन गुस्सा उतरते। सही कहत ही हो ललका, आधा घंटा के अंदर खनवा तैयार होई गए, नाई तो बे अउते ही चिल्लाए के हमरे ऊपर चालू कइ देते। अरे हमें मर्द नाई मिला बा, हमें नाग मिला बा, नाग फेटार मिला बा, हमें चौबीसों घंटा हमें डसे खरती तैयार रहत हैं। सही कहत ही हो बड़की जिज्जी, जैसे बूढ़ा हमरे अपुना ही वैसे उनके बेटउआ है। अरे यक्के जने नाई बड़की जिज्जी, तीन के तीनों बेटउआ उनके असिल नाग है, असिल नाग है, असिल फेटार है। इनके तीनों जने के काटे लहरी नाई है बड़की जिज्जी। अरे होई गे खनवा कि नाई? मिले खाए का कि नाई मिले खाए का? कि तोरे तीनों जनी बैठ के पंचायतिया करत हिउ कि देई तोरे तीनों जनी का फिर से लात घूसा? अबहीं तक तो मारो दहिजरू पूत जौन मारो, लेकिन अब हमें हथवा लगाए के छुआए दियो, न तोहर हथवा पकड़ के मिरुअर के तूर के धई देई, तो असिल फलाने की बिटिया नाई हम। तोहरे तीनों जनी के मुँहा महिया दही जमावा बे, बोली नाई पावती है। अरे मोटका हथियो, खनवा भय कि नाई भय? फूट गए बे तहार अखिया, देखाए नाई परत बे दहिजरू पूत? बैठो, होई गए बे खनवा, परसी खाओ थरिया भर। अम्मा, हे अम्मा, होई गए बे खनवा, आओ बैठो खाए लीन जाए। एक ठो ये, एक ठो इनके अम्मा, दहिजरू पूत, इन्हें काली भगवती उठाए लई जाए, उछिंद होई जाए, दहिजरू पूत। आओ बैठो माई पूत, परसी देई, पेलो। यतरा दिया लागत है मोटका भैंसियो हथियो तुहे खाना बनाउत, भूख के मारे हमार पेट खुरचत है। लागत है तू तहार बिटिया दोनों तनी घरी महिया उसिन का भंडारा धई दिए थिउ। अरे बूढ़ा, खाना पीना बनाउत टाइम लागत है, वैसे नाई बन जात। बे मनवक बिटिया, अरे तोहरे सबके निहाइत रहेन तो भंडरवा उल्टिन का धई देत रहेन। दुइ चार मनई खाना नाई, तीन चार ठू हरवाह चरवाह रहत रहे, 10-20 ठू मनई रहत रहे, झाड़ू पोछा बर्तन लड़का पड़िका सारा काम अकेले कई के धरत रहेन। बतार काटो बे मनवक बिटिया, छटर छटर बटकही छाटत ही, घर से बहियर खाना बनावत है, पाँच छह मनई परिवार बाटे, लागत है पूरा घरे मुड़ा उठाए बाटी, भतार काटो नहीं के। अरे बूढ़ा, जेकरे आगे आपन बखान करो, जेका पता न हुए, जान परत है हम्मे इनके बारे में हियाँ कुछ पता ही नाई बाटे। बेटो के आगे केतना आपन बहादुरी गाँठत बाटी है। अरे सास बनावत रही, जेठान बनावत रही, नंद बनावत रही, अपना बैठी रहत रही, खात रही, बाजत रही। जब सास नंद कह दिया खाना बनाए डारो, तो वही दिन इन्हें हैजवा माई धइले, कहूँ इनके पेट पिराए, कहियो इनके बुखार हो जाए, कहियो इनके 100 डिग्री रोज बुखारे चढ़ा रहत रहा। आए है बड़ी भंडारा उल्टे वाली, अपना बनाई के तो दुई कोर खाई नाई पावत रही, का जानी कैसे 40-50 मनई रोज भंडारा उल्टत रही। ए बड़की जीजी, ई कुल के बोले? यह कुल बोल दिया तबे बूढ़ा की मिर्ची लाग जाए। अबे बेटवा के आगे देखो कैसे हमरे सबका गरियावत ही। ए जाए दियो बड़की जीजी, जस करिहें ते सपने भोगिहें, अपने सबका काव करे के बा। होई गया बा खाना, परसी दियो, भरी लिए के एक थरिया, सब जाए अपने रस्ते, हमरे सब खाए पी के अपन काम धंधा देखा जाए। इनके सबके मुँहे के लागे। अम्मा हो, इन्हन जंगल चटिनियन के मुँहे ना लागो। अरे इन्हन सब बजिंदा घर के हुए, बजिंदा घर के हुए। इनके सबसे जो सीधा मुँहे बोल देबू तो टेढ़ा जवाब देहैं। तो चलो खाए लीन जाओ, खाई के चलो अपन आराम करा जाए, इनके सब उखड़ पड़े जाए। सही कहत हो भैया, बे मनवन की बिटियन के मुँहे लागे बेकार है। दलिद्र घर के रही, पेट भर अन्न पौते नहीं रही, बासमती चाउर हमरे घरे खाए खाए इनके सबके चर्बी चढ़ी गए। देखो ई एक एक राधा मांस रोज चढ़त है। तो चलो खाए पी के आराम करा जाए, इन्हन के मुँहे के लागे भैया। खनवा परसबू मोटका हथियो कि दुइ चार बातें और सुनबे है? अगर सुनबे हो तो सुनाई दे, नहीं परसी दियो खनवा, खाई ले हमरे सब। परसित हई, ज्यादा अकड़ियाओ ना, ज्यादा हमें अकड़ ना देखाओ, जानी थे केतना तोहरे अकड़ बाय। रह ठाए सहयो, एक दाई धक्का दे दी तो जाई के बाहर जाई गिरो। चंपा चमेली कहिया बलाई ले भूखन ही। ए चंपा चमेली, आओ, होई गे बा खनवा, खाए लियो बच्ची। का हुआ अम्मा? खबवा होई गे बा बच्ची, तो कहन लाओ बलाई ले, हमार बिटियो भूखान ही, खाए लिए खनवा। अच्छा किहू अम्मा बलाए लिहू, बहुत जोर हमरे भूख लागी रही। भौजी परसो खनवा, हमरो सब जनी खाए ले। लियो बूढ़ा, खाओ सब है अब। ई कुल का बना बाटे? दाल और भात और सब्जी। रोटिया कहाँ बा मोटका? रोटिया तो नाहीं देखात बा हम्मे। केत्थू का रोटिया बनाई ले बड़े जने, अपने अपने मसुइया कहिए। जब आटा घरम रहे तब न रोटी बने, जब आटा घरम हइये नाहीं बे तो कहाँ से रोटी बने? जब अटवा नाई रहा घरा महिया, तो गहुआ तो रहा कि गहुआ नाई रहा घरा महिया? गहुआ नाई तोरे सब जनी पिसाई के रोटी बनाए पावत रहू। तोरे तीनों जनी का देखक नाई चाही घरा महिया काव बाय काव नाई बाटे। मने भुलाई गयो, तोहार याददाश्त चला गए, तोहार दिमाग नाई है तोहरे। अरे बादाम ले आओ, तुहे वह कच्चौ दिया करी, थोड़े पीस के पियावा करी, जौने तोहार दिमगवा तेज होई जाए, चला करे। मने तुहे नाई पता है, अबहीं सझवा के हमरे तीनों जनी अपने अपने नैहरे से आयन हैं, और यह जुनिया हमरे सब जनी चूल्हा बारन, तो घर मा देखेन अटवे नाई बाय, तो हमरे सब का का पता है? तो बदमवा ले आओ, उहे दिया करी, जौने तोहार दिमगवा चले लागे, याददाश्त रहे, भुलाओ ना तू। मने तब का, जे घरा महिया रहा, बनवत रहा, खात रहा, खवावत रहा, पगुरात रहा, ते का ई नाई कहक रहा कि घरा महिया आटा नाई बा, लाओ पिसाए लेई? अरे नाई अगर पिसाए रही, तो हमरे सबसे नाई कहक रहा कि बड़की भौजी हो, छोटकी भौजी हो, घरा महिया पिसान नाई बा, पिसाए लियो, तो हमरे सब जनी सुबेरा गहुआ बनाई के पिसाए न लेहे होइत। कहो चंपा चमेली, घरा महिया आटा नाई नाहीं रहा तो तोरे सब जनी पिसाए नाहीं पावत रहिउ, और जो नाहीं पिसाए रहिउ तो मोटकी से बताओ नाहीं रहा कि भौजी हो आटा नाहीं बा, गहुआ पिसाए लियो। चुपई मार के टुकुर टुकुर ले ले थरिया सब जनी बैठी हइउ। सुधिया तो हमरे रहा भैया कि घर महिया आटा नाई बा, लेकिन जब से भौजी, छोटकी भौजी सब जनी आए बाटी, तब से बवाल पर बवाल, झगड़ा पर झगड़ा बा, बस वही महिया भुलाए गेन भैया। हाँ भैया, दीदी सही कहत ही, जब से बड़की भौजी आई तब से झगड़ा पर झगड़ा ठना बा, ई करकचे महिया भुलाई गेन बतावे कहिया कि पिसना नाई बा। सुनत हो बड़की जीजी, होशियार चंद लोग कहिया, क्या सफाई देत ही अपने महतारी भाई के आगे? सुनित हई हो ललका, जहाँ इन्हन भतार काटिन फंसत ही ना, तहाँ इसे होशियारी मारि के निकरि जात ही। कुल समझ में ही आवत है हमरे। भैया हो, हमरे बिटियन के कौन गलती बा? जब से तार मेहररुए दूनो भये हुए आए बाटी, तब से करकचवा ठाने बाटी, तो यह करकचवा महिया केहू भी भुलाई जाए। इन्हें सबका नाई देखे के रहा कि घर में बाय काव नाई बाटे। जानत ही ना मोटका कि हमरे बेटउआ के बिना रोटी का नाई चलत, तो आजू बाजू महिया केहू खिया से आटा गए होती, ले आए होती, चार रोटी अपने मर्दा खाती बनाए देती। पता है ना कि हमरे मर्दा के बिना रोटी का नाई चलत, तो काहे जाए केहू खिया से उधार ले आवे? अरे रजवाड़ा घर के हुए ना, मांग लेइहैं मोटका भतार काटो, तो इनके इज्जतिया घटी जाए ना। कुल घुमाई फिराई के बूढ़ा हमरे सबके ऊपर गलतिया दिए थिउ। अपने बिटिया के गलतिया नाई नजर आवत तुहैं, अपने बिटिया के गलतिया तो लीपत पोतत थिउ बूढ़ा टूढ़ा। बूढ़ा हो, अबहीं हमरे सबका आए दुइया चार रोज तो नाई भय, अबहीं हमरे सब जनी कलिया तो आयन है, तोरे दोनों बिटिया बनौत खात रही, खवावत रही, तो इन्हें सब जनी कहिया नाई देखे के रहा, घरा महिया आटा नाई रहा। अरे दुइ चार रोज का आटा रहा था, राशन पानी, तबे मनई बताए दिया था घर में ई सामान नाई बे। लेकिन तोहरे बिटिया बाटी, लीप सहित का पूरा खाए पी का चिक्कन कर दिया है, तब बतइहैं कि नाई बा हमरे घर में आटा। अरे तू अपने बिटियन कहिया जौन गुना ढंगा सिखाए बाटिउ, वह तोहर बिटिया सीखी है। हमरे सबका दलिद्दर घर का कहती, और दलिद्दरिन तोहरे सबका बिटिया है कि यहीं रह रह चुखरत ही। बेईमानवन के बिटिया भतार काटो लोग, अब तोहरे सब जनी हमार माई बन गयू, हमरे परवरिश का गलती दिए थिउ, अब हमरे ऊपर, हमरे बिटियन के ऊपर तोहरे सब जनी अंगुरी उठैबू। हाँ बूढ़ा, आज परवरिशिया अपने बिटियन के बढ़िया केहे होतिउ, तो ससुरारी न रहती। ससुरारी महिया चार लात चार गारी पावत ही, साझे जात ही, सकारन भाग के आवत ही। यही दुइ दुइ चार चार साल ही थरिया थरिया भर खात ही, चुखरत ही। ससुरे के डीह इनके सबका नाघक रोजी नाई होत। बेईमानवक बिटिया, दलिद्दरवक बिटिया, तोरे भाई बाप का कमाही खात ही, जौन हमरे बिटियन कहिया इतना देखे जरत ही, तोरे सबका आँख दीदा फूटी जात है। अरे हमार कमाही खात ही, हमरे बेटवन का कमाही खात ही, तो तोरे सबका काहे छाती फाटत है बेईमानवन के बिटिया? हे बूढ़ा, चुपाई मार के तुहू तहार बिटिया खाई लियो और जाए के दुआरे खटिया पहियर बैठो। हमरे मुँहे तुर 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 लागो भर ना। सुबेरे सुबेरे अपने बेटवा से हमें मार खवाई, अबहीं तोहर सबका छाती नाई जुड़न। चुपाई मार के चली जाओ, नहीं तो फिर देखो अब। ए मोटको, जबान संभाल के हमरे महतारी बहिन से बात किहू, ज्यादा हमरे महतारी बहिन से तुर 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 लागो ना। नाई अबहीं सुबेरवा देहे रहेन, और जौन अबहीं बाकी हुए ना, झोंटवा उखाड़ के अच्छे खूब पटक के तुहें जौन मार मारब ना कि तार हाथ गोड़ टूट जाए, कि तू अपने कायदे में हियाँ रहो। ऊ मार मार के तुहें खेदबी कि फिर तू हियाँ हमरे घरे अइबू नाई, वही अपने भाईन बाप के लगे रहबू अब। गए तो रहेन अपने भाई बाप के लगे, लेकिन झूठ बोल के जौन जगन चटिनिया तहार दोनों बहिनिया बाटी, बलाई तो लिही हमरे सब जनी का। कहीं हमरे माई के ऊपर कौआ बैठ गए, हमार माई मरे वाली ही, जाए वाली ही, भौजी चली आओ। यहाँ आयन देखेन हट्ठा कट्ठा, देखो कैसे बोटा से बैठी ही बूढ़ा टूढ़ा। अब से चली जाओ मोटका, अब से चली जाओ। काहे हमें सुनावत हू? अरे तोरे सब जनी गए रहे हुई, तबो हमरे सब जने खात बनात रहेन, भूखन नाई मरत रहेन। चली जाओ, अबहू बनाए खाए लियब हमरे सब। ज्यादा हमरे मुँहे लागो ना चिंकी बप्पा, बलाई लियब अपने भाई बाप कहिया, चली जाब अपने नैहरे। जिंदगी महिया तोरे घरे कदम धरब नाई, तुहें देखा रोजी होए नाई। भरि दिहो पेट पिया बोलिया सुनाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। का करिहैं सासू, का करिहैं ससुरू, का करिहैं गौआ के लोग समझाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। का करिहैं जेठ जी, का करिहैं जेठानी, का करिहैं टोला पड़ोसी समझाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। का करिहैं ननद जी, का करिहैं ननदोई, का करिहैं लहुरा देवर समझाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। का करिहैं लहुरा देवर समझाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। अरे दादा रे दादा, कहूँ सही न दीदी, दोनों तीनों भौजी लोग अपने अपने नैहरे चली जाएं। कुछ करो बड़की दीदी, अम्मा का भैया कहिया समझाओ, अगर चली जइहैं तो अपने सबका पूरा कमवा करे के परे दीदी, जल्दी कुछ कर। सही कहत हिउ बहिनी, कुछ न कुछ तो अपने सबका करही के परे। अरे अपने ससुररियो नाहीं जाए सकित, हमरे ससुररियो में ही दुनो नंदी अपन चार चार पाँच पाँच लड़िका लइके आए बाटी, लड़ी बूची लइके, वहूँ दुनिया भर सहित माँजब बनइब खवाइब तो कहूँ खाए के मिले, कहियो खतम होइ जात है। चल दीदी, कुछ करा जाए, समझावा जाए, जौने दुनो तीनों भौजइये न जाए, नाहीं तो अपने सबके ऊपर बहुत भारी परेशानी आई जाए।